ले सरे, हम जलिया बांध देइत है, अपने एसिया कही है तोड़ देत हैं। अरे रोहन भैया, पालागी। मस्त रह भैया, राजा भैया। अरे कुछ सुना है? का हो? अरे हवलदार के बेटउआ देखत है कि लड़की भगाए गया। अच्छा तो है यार तू। अरे और सुना है, ये सेकंड फ्लोरवा पे मेहरारू मनसेधू आपसे पटका पटकी कैले हैं। अरे जाते हैं यार, झूठे जौन में तोसे का मतलब भाई? और सुना दुबे महाराज? का यार? अरे मिश्रा जी के यहाँ तेरहिया में देखत है, सब्जिये लास्ट में खतम हो गई। तो हाँ, यह कुल देखाता है, और चीज ना देखाता है, यह अलवाई पलवा चीज देखाता है हर बार। बिल्डिंगन में कितना समस्या बा, सबके घरे उ ना देखत है, हाँ? चला तो देखाई जौन बा, फालतू चीज पे ध्यान देबा, असली चीज पे ना ध्यान देबे। हाँ, देखाई और कुल समस्या का बा, चला। तो है फालतू चीज पे ज्यादा ध्यान रहत है। चला देखाई, चला, चला। चला और देखाई, देखा। देखा, एकर जौन बा है, यह लड़की के 4 महीना से फीस ना जमा भा बा, ए पर ना ध्यान देबे। बात सही है। और चला तोहे देखाई कितना समस्या बा, चला। भैया, एक महीना से मोटर बिगड़ा बाटे, केहू देखाते ना है ना, कैसे हम ओके रिपेयरिंग कराई? पानी का कितना परेशानी होता है। चला, तोहे और समस्या देखाई। देखा, ए मेहरारू होई के पूरा बिल्डिंग के पानी छोड़त हैं, ये 2 महीना से मोटर बंद बा, सबके कहत हैं, केहू ध्यान नाहीं देता है। और एक तू है भाई, मदद करे चाहे ना, दुनिया के चौवाल जौन बा है, आइ के हमसे बकबकात है जौन बा है, उस पर ना ध्यान देता, जाके के मदद कही गई है। चला, और तोहे कुछ देखाई, चला। फालतू चीज पे तू बहुत ध्यान देता है आजकल। क्लाइमैक्स अभी बाकी। चला, तोहे देखाई। या देख, ए घरे में अकेला ही हैं, 4 महीना से बीमार होई के खांखत हैं, खांखत खांखत उनका बेचारा के जान चला जाता है। ऊपर ना आए के ध्यान देत है, हाँ? कि हाँ, अकेले हैं, रख के ले जाई, दवा दर्पण देवाई। दुनिया के चौवाल जौन बा, तोहे याद आवता, केहू के यहाँ पूरी घड़िया था, केहू मर गया था, केहू बिटिया के ले भागा था। अरे, ओसे तोसे का मतलब बा यार? सुधर जा, जाने? सुधर जा। समाज में बुराई देखबे तो बुराई देखबे, समझे? अच्छाई देखे, अच्छाई देखाए, ठीक बा? तो बुराई मत देखे, बुराई देखबे तो बुराई देखते ही रह जाबे, समझे ना? अच्छाई करा, अच्छाई देखे। ई समाज है, समाज में अच्छाई देखे चाहे, बुराई न देखे चाहे, बुराई छोड़ दे। यहाँ से भाग। अच्छाई देखा करे, बुराई मत केहू देखा करे। जा, जहाँ अच्छाई होई वहाँ खड़ा रहा करे, जहाँ बुराई हुआ करे वहाँ मत खड़ा हुआ करे। जा।